ए चाय वाला, मामा चाय वाला, आ गया भैया, मामा चाय वाला आ गया, आ गया। ए मामा चाय वाला, ए ग्राहक आवत है। ये सही सही जाते हैं, ग्राहक आवत हैं, देख। हाँ भैया, आवा, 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 इधर ही आओ, इधर ही, इधर ही आओ। अरे यार, का मामा? और भैया, का हाल बा? अरे, हाल चाल तो ठीक बा, अपने नाम दुकानिया चला ली। अरे, का करबा, मामा लगबो करी थी, मामा वाले। चाह वाला लिखा बा। अरे, अरे, और का, कब किराना दुकानिया कब है? किराना दुकानिया बंद कर दे, उ ना चलत रहा उतना। ए, मामा, तू एकदम राजू कलाकार है, का बताई? तब तब का बोलत हन मामा? मामी घरा आइन का? हाँ, मामी बाटिन घरा। ए, जा मामा, तू ही हम सोची चौराहा कुछ जने बताए। कब आया है? हाँ? कब आया? अरे भाई, काल ही आए दुबई से ने। हाँ। कहाँ आज इधर निकल गई है ननियोरे कोरी? तो कुछ बोले न, जने कहें कोई तोरे मामा यार चौराहा दुकान खोल दी है तोरे। अच्छा। अरे तो हाँ, वह हम कहे चली मिले आई। जरूरी है, जरूरी है, मम्मा से मिलब जरूरी है। अरे, चाहिए ये लेविंग है। रुक, रुक, रुक। अरे तो मामा चाहिए ये पियोगा? अरे काहे ना है बच्ची, काहे ना चाय पियाई? पियावा, पियावा। रुका, चाय वाय पियावत है हम। हाँ। टेंशन का लेते, केमन पीबे? हाँ? केमन पीबे? गिलास में पीबे, भौका में? अरे नहीं, गिलास में लेवा सही रे। गिलास में? हाँ। अरे ले। अरे रख रे। अरे कोरी आई है ना, क्या आपके खाए रहा, पैसा वैसा थोड़ी नहीं। रे सरऊ बाई चांस मांगे लगे का करब? मांगे लगी ते एक गिलास में दे, बच्ची। हाँ, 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 मामा, वही गिलास में दिए, वही गिलास में। अरे, तो और का? ये तो, ए, मामा। हाँ, ले, चाय वो तैयार हो एकदम। बहुत वीआईपी चाय बनात है। अरे, ला, चाय पिए, चाय पिए। तो यार, जरत बहुत तेज बा। जरत पिए, पिए, चाय पिए, चाय पिए। अरे, बिस्कुट, बिस्कुट। अरे, तो नोचा ना एक के। ला, बिस्कुट नोचा, तो खा। पैसा देंगे, टेंशन का लेता है? अरे, उ कौन बात है, मामा, ना, उ राजू मामा ना। का? ना, हाँ, बतावत है, खा। टेंशन का लेते, पैसा देने के बाद। ऐसन कौनो बात, मामा, ना, घर एक आदमी है, कुल चल जाए। अरे, घर एक आदमी है, ओसी ना है, हमसे मतलब। अरे, हाँ, हाँ। मामी से पूछ का आई रहे, कहाँ अरे, मामी जाए भाड़, मामी थोड़ी दुकान खोले हैं। हाँ, अरे, कौनो बात नहीं, मामा। अरे। कहिए नहीं, मामा। अरे, तो का करे, हमरे हाथे बना बने। चीनी कम करी? नहीं, नहीं, मामा, पानी बढ़ाई दे। ए मामा, हाँ। ठीक बा। ठीक बा ना, जल्दी जल्दी खा, जल्दी जल्दी। अरे। अरे, तो हमार पैसा बने के चाहे, आई है। चूतिया। बीच बीच में काहे के राजू मामा पैसा भी दुआई जा। फिर क्या बता है? पैसा वाला बात ना करो मामा। तब का करे? पैसा तुम्हारा मिल जाएगा ना। अरे तुम, ओहो। घर का आदमी हो। दुनिया दारू पिए के बाद इंग्लिश छाटत, तू चाय पिए के बाद इंग्लिश छाटत है। देखत है। मामा दुबई वाला भाषा है। अरे हम देखत दुबई वाला तो है। अरे आप पिए रहे। अरे मामा खा दो ना। अरे हमार पैसा बने मतलब। अरे, नमकीन खाया अभी जाके। अरे ला नमकीन टेंशन का। हाँ, वो वाली। 5 रुपया वाला है। 5 रुपया कहाँ याद रखे रहा है? अरे पैसे मामा। एक एक कौनो छोड़ब हम। कुल जायज बा, दूर भाड़ा यार। दूर नहीं तो चार ठेले। दूर नहीं तो चार ठेला, हमसे ना मतलब। फेंका था यार। यार, मामा घर आया, कोनो दिक्कत ना होए, मामा अरे बहुत नीक आदमी है। बहुत नीक आदमी है। नहीं, ओ इज्जत करत है, रिश्तेदारी के अरे, अब्बे इज्जत करत है। अब्बे बताई थी। मामा? हाँ। नमकीन नहीं नीक बा। अरे नीक पैसा लगब ना, अब्बे पैसा वसूली, टेंशन का ले? तू राजू मामा, मामा मूड खराब कर देता। बार बार कहीं पैसा वाली बात करता। पैसा लाग, पैसा वाली बात ना करे भाई, ये। तो पैसा कौन ले भाग जाता है क्या? भाग ना जाए, पैसा हमार चाहे बस, हम ना जाए। पैसा तो आ जाए जब कभी काल ना। हाँ, अरे, तुम्हें कभी काल वाली बात कहाँ से आई? पैसवा तो लेबे करब, ये रिश्तेदारी वारी ना निभावे बा। राजू मामा के जाए बताए है। राजू लागी थे, हम मारब सही हो जाबे। पैसा, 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 पैसा। फिर एक ना दुकनिया लाग बा आई है। ए, ना का के राज भाई, भाई बताओ। ए, ना, ना, नहीं कमा के है, दे दे तनी। हाँ। 10 रुपये की एक चाय, 10 रुपये की एक चाय, 20 रुपये, दो ठो नमकीन, एक बिस्कुट खा रहे, 25 रुपये। मामा गिलास वाला है ये। हाँ, रखा तुम। गिलासा इधर रखे हैं, हम रख लेते गिलासा। भाई साहब। बहुत चीज बा तोहार नमकीन। अरे, पैसा लगा बच्ची, काहे? पैसा लगा बा। हम सुने रहे जौन तीज रहा तो पैसा ना लग रहा। अरे ना, टेंशन नहीं ले, पैसा लगा बा में। पैसा चाहे हमें। हाँ, मामा जी के बेइज्जती करा। कौन बेइज्जती है? तो तुहूँ पी चाहिए। नहीं। मामा दुकान रखे हैं ना, चाय ना पीते, खाली पियावत हैं चाय। अब्बे पता चला तुम्हें, तुम ठीक बतावत है। चलिए। अरे लियावा, टेंशन नहीं ले। मामा हो। हाँ। चली तब। कहाँ चली, कैसे? तोरे घरे यार मामा, हम मोहिन गए, मिठाई लेके गए, तू समझता ना है कोनो बात। ई सब कोनो होता ना है। पहले सुना है, तू चाय रहा, 10 10 20, रिश्तेदार है, 5 रुपये बढ़ाई हर गिलास पीछे, सुने, 20 रुपये, एक बिस्कुट खाए रहा, 35, 5 रुपये यहू पीछे बढ़ाई, 40, दू ठे का खाए रहा, 50, 5 रुपये यहू पीछे बढ़ाई, 55। ए, का चाहत है? पैसा चाहत है। तोरे कोर आई थे, तू कुछ नहीं कियो थे। अरे, पिया का खाया है? अब यार समझते नहीं। का समझित ना? अब एक बात, तू मामा के यार यार जिन कहा, और तू राजू राजू जिन कहा। अरे, हाँ। उम्र समय खाया। का उम्र समय के? का? तोसी ज्यादा रुपये कमाई थे हम। कमात हो त पैसा देना, हमार 55 रुपये दे। मामा हो। हाँ। पैसा कौड़ी राजू भुला, ये इतने में इतना पैसा मांगबा? एकर रिश्तेदार हैं, ई नाते कम होता जीएसटी काटत है, 5 रुपये जीएसटी लगाए तोरे सब पीछे। राजू, तोहार हम भाईने है, समझा कुछ ना, ये कौनो होता ना है। हाँ? दुकान अपनी जगह, भाईने अपनी जगह, मामा अपनी जगह, तू अपनी जगह। मतलब रिश्तेदारी अपनी जगह। रिश्तेदारी भुलाई गए। एकदम पागल है का? हमसे ना, मतलब पैसा देख तबे जाए के बा। फ्री के ना आवत है, जहाँ समनिया फ्री के ना मिलता है। पैसा, पैसा का? अरे हमें पैसा से मतलब बा। का के 2 रुपये फायदा कमात हो बा? फायदा हम कमाई चाहे ना कमाई, तो उसी ना मतलब, पहले हमारे पैसे। भरका यार, हमें जीने पहचाने लागत मामा ही खरीदे रहे ना। देखा, बहकाए बहकाए सोचत है ना कि पैसे ना दे, पैसे दे पड़े। ए मामा। का बच्ची? तोहार बेटऊ पढ़त है नहीं? अरे पढ़त बू, टेंशन जिन ले। तो मामी कैसी है? सब ठीक है, बढ़िया है। सब ठीक है? नानी उनी हमरे? सब बढ़िया है, पैसा पहले, पैसा। ए मामा, तू तो यार एनी टाइम हमार मूड खराब कर देता है। का मूड खराब कर दे? खा यार, घरे खा जाए ना, क्या मूड खराब हो तुम्हारा? घरे का भाई हाल चाल चलत बा। नहीं, सुनो, खा जाए तो ना क्या हम मूड खराब होता है? तब तो कहा बड़ा मजा आवत है, मम्मा कोरी आई है, ये सब देखे ना चले। मामा देखा, घरे का हाल चाल होत बाटे। अब प्लस तोरे अंदर कला बाटे, तब ओमे का बात बा? देखा, घरे का हाल चाल वाली बात होए, घरे बात होए। ये दुकानदारी पे आया, तू ग्राहक है, हम दुकानदार हैं। दुकाने पे आई है, चाहिए पिए आई है ने। पैसा देने। का ले लिया? कौनो सुनवाई नहीं। ए मामा, पार वाली बात ना। मामा हो। पहले खड़ा हो, पैसा दे। पैसा, पैसा दे। अरे मामा, इतना काहे जबरी नहीं, खड़ा हो तू। अरे पैसा कौड़ी नहीं बेटे। पैसा। अरे तो यार मामा, ना, जब पैसा। पहले बात सुने। का? वो हमरे घरे जब आवत है, मटन, बिरयानी, पनीर, मशरूम, और चाय नाश्ता कुल कराई थे दुकाने पे लिया जाए के, प्लस घरे बनत है। और? तू मामा समझता नहीं। हम जौन तोका घर किया तो ओकर ना देखत है। का? एक दिन गए मोके तुहे बनवाया है। का तोका दिन रतिये तोका खियावत रही? ओकरे बदले तो 2 किलो लड्डू लेके रहे। जा घरे, तू सब जा, तू जा घरे। हाँ, चले घरे। पहले सुने, हाँ, घरे जा घरे, पनीर सनीर जौन बना हो खा, लेकिन दुकानदार के पैसे हमें चाहे। का पनीर बना बा? पैसा, पैसा। अरे दे मामा, रुका। पैसा। अरे मामा। कौनो सुन, देखो, कौनो सुन। बढ़िया। कुछ ना। रुक जा, पर राजू। रुका, पहले पैसा। अरे यार। जा, गए। पैसा नहीं दे रहे। ये यार, चल। का भी है यार? ये 30 से 40 रुपये बची रही। जा निकला। ए मामा, दुई ठे यार रखे रही। ए यार मामा, ना बैठा यार। चला निकला, दुकानदारी व्यवहार ना तनके हटा। जा घरे भाई, आवत है हम। ए, एक पैकेट ले ले। नहीं आई है। अरे यार, चला निकल। अरे भाई नहीं है ये तो ऐसे खिलाई जा निकले। जा, तू जा, निकल। आई मामा। हाँ, जा। आया, आया, आप खिवाई दे थे। आप खिवाई दे। वही। हाँ, जा। चल सही, नमस्कार। गोड़ छोड़े राजू यार, पूरा मूड वाट लगा दिया। पैसे वाले एक बेकार कई दे। ये रिश्तेदारी निभावत है गेन। तो मामा लागत है, एक तो मामा चाय वाले की आऊ है, मामा लागत है, नमोरा लागत है। यही आवत है कि नहीं?